कुछ नहीं बड़की जिज्जी, रिंकेवा के मूड़ पिरात है, वह कहत हमरे खातिर दवाई ला दियो। एके रिंकी करे पापा फोन लगाए थे तो एकर पापा फोन नहीं उठावत है। बड़की जिज्जी, चली जाते तो महन हमरे बिटिया के दवाई करा लेती हुए, वो फोन नहीं उठावत है। हाँ बिटिया, देखी तुम्हरे बुखार हुए तो चली तुम्हार दवाई करा ले। हाँ, बुखार तो है बिटिया बहुत तेज। का जानी कहाँ चले गए हैं इनके पापा। कहूँ जात है तो कबो बता नहीं जात है, फोन मिलाओ तो उठावत नहीं है, गुस्से लाग जाते। खाली पैदा करे के जानत है लड़कन, बस बीमार आजार हो तो दवाई लावे के नहीं जानत है। ला देवर बाबा को बुला दे तो चले जाओ गाड़ी से बैठ के उनके साथे दवाई ले आओ। का करी, देख ले बड़की जिज्जी, हमका तो विश्वास नहीं होती है छोटकी का कोई दिन में बराहे लागे। इमा गुस्सा वाली कौन बात है, सब कोई यक्कम रहते हैं तो लड़का बच्चा बीमार आजार हो चाहे जो कोई दवाई करा लावे जाए। ठीक है मंझला, हमका जाए दियो। चंपा चबेली बहनी आई है तो कहिन है हमरे खातिर आलू पराठा बना भौजी। अब तुम आ गए हो ना बड़की जिज्जी, अभी जौन जौन फरमाइश लगावे तौन तौन तुम बना बना खवाओ इनका। अब का करी बच्ची, अब कहती हैं तो फरमाइश पूरी करे के परबे करी, अब जय दिन है तय दिन तो फरमाइश पूरी न करे के परी। देवर बबुआ, ओ देवर बबुआ। हाँ भौजी, बताओ का काम है? अरे भैया, बुखार है बिटेवा के रे, का मूड़ पिरात है, दवाई करा लो जाए। मंझिला के बाइक पर बैठा के ले चले जाओ, दवाई ले आओ। मंझिला वो पता नहीं कहाँ गए हैं। हाँ भैया, ये सुबेरे से रो रही है, चलो इनकी दवाई ले आवा जाए। तो मंझली भौजी, तुमका पकड़ के बैठे के परी बीच में यहाँ। हाँ भैया, हम बिटिया को पकड़ के बैठ जेबे। कहाँ, कहाँ जा रहे हो तुम? उनके आदमी कहाँ गए हैं? दवाई लिए सबके लड़का बच्चन का ठेका ले हो का? इनका आदमी नहीं है का? काहे जाए हमार आदमी दवाई करावे? देखे बड़की जिज्जी, हम कहित रहे मना कर दे छोटका, और देखो छोटका मना कर दे, इसे कत्ता गुस्सा आते। का है रे, जब हम दवाई करावे जा रहे हैं तो तुमका काहे दिक्कत हो रही है? जब सब कोई एक ही घर में रहा जात है, बिटिया के रे बुखार चढ़ा है, वह रोवत है, तो उकी दवाई कराई लेबे तो का हुई जी? तब का, अपने अपने लड़का बच्चन के जिम्मेदार रहे, हमरे आदमी को पट्टी पढ़ावे कोशिश ना करें। भौजाई आई तो भौजाई तिना रहो, ज्यादा बुआ बने कोशिश ना करो। देख ले बड़की जिज्जी का बोलत है। अरे जैसे हम बिटिया के लेके बैठी गाड़ी चले जाए दवा करावे तो का हम मेहरुआ हो जाबे? अरे ओके बिटिया बुखार है, मूड़ पिरात है, ये का बोलत है उल्टा सीधा? आजकल आदमी पे भरोसा करे वाला नहीं होते है, जमाना बहुत खराब है। आजकल कोई के ऊपर भरोसा नहीं है, सब घरहन में यहाँ सब एक दूसरे के भड़कावा करत बकावा करत हैं सबके आदमी का। ई घर मा बैरिन जिठनी हमारी, ई घर मा बैरिन जिठनी हमारी। चलो वैसे आओ, तुमका कहूँ नहीं जाए है, आप ही यहीं जेठ जी तो जइहें दवाई करावे। देख ले हो बड़की जिज्जी, याके घर मा रह के ई तनके ताव झरती हैं, का इनकी कबो जरूरत न परी। देख लियो, ये बड़ी चालाक मेहरुआ है। बताए का छोट सरे लड़का के दर्द नहीं दिखाते है कि लाओ पठाई दे अपने आदमी के दवाई कराए लावे जाए। तब बताई के हम बार उखार उखार मारी थी है, या वह तनका कामे करत है मारे वाला तो का करी। चुपाए रहो बिटिया, चुपाए रहो। अबे तुम्हरे पापा को फोन करी थे, आवत है तो चली है दवाई लिए, नहीं है तो फिर हम चलबे तुम्हारी दवाई करावे। ठीक है मंझिला, जाओ तुम दवाई ले आओ जाके हैं, हमहू चली, बहनी होरी बनाती है कि पराठा बना दिए भाभी तो खाए ले। कबहू कबहू तुम ज्यादा मार खाए वाला काम करती हो, काहे कि तुम्हार दिमाग ज्यादा खराब हो जात है। तनिक तमीज से बात करा करो, यूं जानो किससे बात करित है। ऐसा हम कौन काम कर दे हैं जो तुम हम लात घूसा खाए वाला काम कर दे हैं? अपने लड़का बच्चन के और आदमिन के यहाँ ध्यान रखे के यहाँ मेहरू के कर्तव्य होत है। इमा कौन लात घूसा खाए वाला काम कर दे हैं? हमसे ज्यादा जबान न चलाओ, ठीक है? अगर हम बिटिया साथे दवाई ले चले जीतिन तो का कुछ हो जीते? जेकी बिटिया है, उकी बिटिया है, तुम्हार बिटिया ना है, ठीक है? ज्यादा जिम्मेदारी लिए कोशिश ना करो। अम्मा, पप्पा, हमका जाए दियो, तुम बंजर लड़ाई ना करो, हमका खेले जाए के है। खेले नहीं तो जइहो बे, बारन मा तने एक जुआँ भरे हैं, उनका नहीं निकरावत हैं। ज्यादा गुस्सा लगाई तो लात बनवा दे मुंडा तुम्हार। मंझले भैया जनिहैं कि हम दवाई लिए नहीं गए हैं, तो का सोचिहैं? कोई कुछ कही तो का कोई के यहाँ डराग रही का ई घर में? अरे तुमका कोई कुछ ना कही तो का हमका ना कहिहैं? भैया हमसे तो कहिहैं कि मेहरी गुलाम बने बैठे हो, मेहरारू करे काहे पहिया दवाई लिए नहीं गए हैं। कहिहैं तो कह लिया है, सुन ले हो, लेकिन उनके साथे दवाई लिए जाए कोई जरूरत नहीं है। का रे छोटकौना? ला जल्दी से यहाँ खिसक ली, नहीं अम्मा हमार फिर से जुआ हेरे लगी हैं। हमरे बिटिया के इतनी तेज बुखार चढ़ा रहे, हमरी मेहरारू तुमसे कही रहे कि जाओ दवाई ले आओ जाए, और तबहू तुम दवाई ले नहीं गए ओके साथे। काहे जेठ जी, कोई जाए दवाई करावे? तुम्हार लड़का बच्चा ही, तुम खुद दवाई करावे जाओ, कोई काहे जिम्मेदारी लिए? मेहरुआ करे काहे मइहो, तो दवाई कहाँ से करइहो? अपने दिमाग से तो कुछ सोच नहीं सकत हो, तुमरे तो दिमाग खैने नहीं लगत है। जौन मेहरुआ कहिहैं वहै होई घर मा। बीमारी आजारी में यहाँ ये सब नहीं देखा जात है। हमार बिटिया दोपहर से रोवत है, आए हन तो बताइस है कि चाचा दवाई लिए नहीं गए हैं। का तुम्हार सबका कभू काम ना लागी? एक्के घर मा रहा जात है और इतना करिहो? अब मूड़ी काहे झुकाए लेत हो? भैया, हम तो चाबी लेके जाए वाले रहन, लेकिन यह कलेश करतिस बिच्चे में यहाँ। बहिरी जौन कही, उ मनिहो तो यह हुई। चलो ठीक है, कोई से ज्यादा माफी मांगे जरूरत नहीं है। ठीक तो है ने, हमरी बिटिया है तो दवाई तो हमें लिए जीबे ना। सब काम करे खातिर का हमरे आदमी रहत है खाली? जत्ते घर के काम होए वत्ते हमरे आदमी करे खाली, और कोई नहीं कइ सकत है। जैसे मौका देखिस तैसे तुरंते भाग लिहिस। चली देखी घुरई चले कहाँ है। जायो ना, हिये बैठ रहो, अब्बे हम बुलाए लिहे आइत है का। बड़की जिज्जी अबही आलू पराठे बनौती हैं, अब्बे लाग तुमका देत है। का जानी कहाँ से यह खुरापाती मेहरुआ हमरे घरे में आए गए। नेक नेक मेहरुआ हम पसंद करे रहन अपने खातिन, लेकिन नहीं, अम्मा मनपसंद की शादी नहीं करे दिहिन हमका। दान दहेज के चक्कर में अम्मा शादी करवाए दिहिन और अब हम भुगतित हन। का कहो, हम खुराफातिन हन? तुम जाना रहो चली गई है, हम गए नहीं रहन का? सुनित रहे सब। जब हियाँ आवा करो तो जत्ता हम कहा करी वत्ता करा करो, जब दिल्ली जाओ तो हुआँ अपने मन का फिर करे लगो। बैठ रहा ये जगह, अब्बे अइबे तो हम आलू पराठा लेके अइबे। इका कुछ कहे वाला नहीं है, पता नहीं कहाँ से नहीं सुन लेत है या। अम्मा, अब सिला जब गैया बच्चा देई, तो उकी बछिया हमका दे देहो। ठीक है बिटिया, ले लेहो, पाल पोस का बड़ी कई लेहो तो तुमका दूध खा के आराम हो जाई। अम्मा, जब दुसरकी वाली गैया बच्चा देई, तो उकी बछिया हमका दे देहो। बिटिया, लड़कन का बुला लेतू, तो आलू पराठा गरम गरम खा लिए, न ठंडा जइहैं। ख्याले घूमे दियो उनका, जब खेल घूमी कइहैं तो आपे खइहैं, हम खा ले, न सब ठंडे हो जइहैं हमार पराठा। बहिनी, बुला ले लड़कन कइहाँ, खा लिए, सेंकित है गरम गरम तो खा लिए। ला बड़की जिज्जी, दे दियो आलू पराठा, तो रोहिता केरे पापा के दे जाए, तो नाश्ता पानी कर लिए। कोठरी में बैठी रहती हो, निकरक नहीं मन करत है। अकेले बड़कई पतोहिया बनावत है सब, अकेले आलू उबालिस है, तो कई बार छोलिस है, बनाइस है, अब पराठा बना के तैयार करिस है, तब तुम आई हो। वे एक जनी चली गई हैं दवाई करावे अपनी बिटिया, तो अबहू नहीं आई है लौट के यहाँ। और तुम घर में हो तो तुमहू नहीं बनवा सकती हो का? तुम तो बनवा सकती हो। बनाए तो रही है बड़कई जिज्जी, तुमका काहे तकलीफ होती है? ला बड़कई जिज्जी, है प्लेट वाला उठाओ, ले जाई हम। तमाम लइका लड़िका आई हैं, चली इनका हम पराठा बनाई खवाई चले। हाँ बुआ, तुमका बहुत दिक्कत होइ जात है। बिटिया हमारी अउती है, लड़िका न लेके आवे तो का अपने घर में छोड़ी आवे? तुमका बहुत कर्रा परत है। लड़िका बच्चन का लइके चली अउती है, यूं नहीं लाव अकेले चली आई, लड़िकन कइहाँ दादी लगे छोड़ी आई, एक दुइ दिन रुकी फिर लौट जाई। आई हैं तब से हफ्ता खांड रुकी हैं, को बनावे खवावे लड़िका बच्चन कइहाँ खाना पानी? अरे छोटका, ले लई जाती, तनी कम बोला कर, कोई कुछ कहा करे तो न बोला करो ज्यादा। यतना बोलत है कि मन करत है कि एक मुंगरी उठाई ओई के दुई ठौरी पीछे से मारी। जब जब हम पंजे आइत है, तब तब छोटकी भौजी बोली तना मारा करत है। अम्मा, तुम्हरी पतोहियन कइहाँ हमरे आए पर दिक्कतिन रहत है, जब आइत है तब गुस्सा गर्मी करा करती हैं, यूं नहीं कबहू हंसे खुशी बना खवा दिए। लैले आई हैं लड़िका बच्चा परी रही हैं हिये, तो इनका को बनाई खवाई? ये छोटकी बहुत जबान लड़ावा करत है, का बताई का। खा बिटिया खा, एकी आदत नहीं आई है तना बोले के। खाते जाओ सब कोई, हम गरम गरम बनावत जाई, तुम सब कोई खात जाओ। लड़िका गए हैं घूमे भौजी, बना के धर दियो, हम वहाँ झाँप गई है थाली, जब अइहैं तो खइहैं। सूटर ले ले सूटर, लड़कन पहने वाले स्वेटर, बड़कन पहने वाले स्वेटर, मेहरुअन पहने वाले स्वेटर। अम्मा, स्वेटर लाई दियो हमरे खातिन, हमरे लड़कन खातिन। हाँ बिटिया, सुनाई तो परा है, लागत है स्वेटर वाला आवा है। कुछ कुछ नहीं लागत है अम्मा, सही आवा है स्वेटर वाला। बिटेवन के, मेहरुअन के, लड़कन के, सबके होए वाले स्वेटर बेचत है। हाँ अम्मा, हमरे लड़कन खातिन ले दियो। चलो अच्छा, अच्छा ठीक है, चलो देखित है तो ले दे। अरे खा लियो पहले तब जाओ लियो, वही गाँव भरे में घूमी ना जाइए वही। नाही भौजी, ले आई जाए पहले तब खाइए, नहीं तो चला जाई। देखो अम्मा, ये वाला लेहे हैं लाल वाला, देखो नीक लागत है। अरे बिटिया, तुमका सबका पहिने क है, जौन तुमरे सबके मन का होए तौन ले लियो। देखो दीदी, यू बढ़िया लाल वाला अच्छा लागत है, मैं बटन वटन लाग हैं तो यू अच्छा लागत है, हम ले ले का। भैया का कहत रहे ना, हमहू के कोटी ओटी दिखा देतू, ले लेत। हाँ काकी, जौन पसंद होए तौन ले लियो। हमका भैया ये बटन वटन वाली फैंसी ना चाहिए, हमका ऐसे दियो सिंपल। आजकल काकी यह सब चलत है फैशन में, यहाँ यह ले लियो पहिनो। अब हमका भैया बुढ़ापा में फैशन नहीं झारे के है। काका, हमहू कुछ देखा दियो एक आधी कोटी ओटी। का कहो, कोटी ले हो? अबही पार साल लेहे रहो, रखी हैं, इतनी जल्दी फाटि गई जो तुम अब फिर ले हो? सासू अम्मा, जौन पार साल लेहे रहन कोटी, वो लोकल निकरि गई है, उमा तो बहुत जाड़ नहीं जाते है, तो वह सोचित रहा कि आके नहीं ले तो आवा जा कहूँ होइ जाई। बूढ़ा नहीं के, अपनी बिटियन का लेहे देती हैं, नतिया नतगुरन लेहे देती हैं, हमका अपने का लिए कह दे तो इनका जान निकरे लागत है। खाली घर का काम करे खातिर हमका अपने का रखिन है बस। नौकरानी आहिन, काम करी, सामान न मांगी कोई। यह दे बोलिस, यह दे बोलिस है, लिए दिए के नहीं जानित है कुछ। अबही पारे साल लेके देहे रहन सबका। चलो, हम सोचित रहा एक बटन वाली ले लेई। बड़की जिज्जी, चलो या क्या सब कोई ले लीन जाए, या बुढ़ंचा ना ले, जौन बड़काऊ पैसा देहिन हुआ धरे उठाए, दे दियो, या क्या ले लीन जाए। यह गाँवन में मेहरुआ काम करती हैं तो नीक नीक कपड़ा पहनती हैं, और हम सब कोई जाए आवे खातिर कहूँ मांग लेते हैं, वहू बुढ़ंचा केरी आँखी दगा करते। सब मेहरुआ अलग अलग कलर केरी लेती हैं साड़ी और स्वेटर की, जब जहाँ जाई पहन का तो मैचिंग मिला जाइबे पहन का। हमरे घर में है याक ले दीन बूढ़ा सबका, वह पहन पहन जाओ जहाँ जाओ हर साड़ी पर। बड़ी आई है फैशन झारे, फैशन झारी का चली हैं। अरे अम्मा छोड़ो, रहाई दियो इनका, कहाई दियो तुम, हमका अपने खरीदवा दियो एक एक, ले लेई बस छुट्टी। ठीक है बिटिया, ले लियो, हम पैसा दे देते। हमहू पंजन का एक एक लियो बुढ़ंचा, ना लियो हमका पंजन का तो हमरे लड़कन का लियो एक एक। चली जाओ चुप्पे ये जगह से नी, अब्बे ले अब्बे कपड़ा लत्ता तुमको। अरे अम्मा, जो हमका पंजन कुछ खरीदत देख लेती हैं तुम्हरी पतोह है तो इनका सबका दिक्कतें होइ जात है। इनका काम मन करती है कि पकड़ के बार की और गनगन गनगन इनका नचा के फेंक दे उधर, गिरे जाए बड़ी दूर। चल चल छोटका चल, चल दे दीन जाए इनका आज प्रसाद। स्वेटर बड़े नीक नीक हैं, मन करत है कुल ले ले, लेकिन अब अम्मा हैं तो कितना ले। बड़की जिज्जी जाओ तुम चुप्पे ले लियो तीन ठो स्वेटर, इनका डराक ज्यादा जरूरत नहीं है। तुमहिन छोटका जाओ, हमार हिम्मत नहीं परत है, कहूँ जाड़े मार दे हम अंगरी संगरी, आँखी आँखी फूट जाई है तो बैठे बैठाए हो जाए, जान खइहैं तो जाड़ हो जाई पार। आज तो हम बिना लेहे जाब ना, चाहे एको ही लिए हमका, आज ल्याब तो जरूर। हमार सबके आदमी कमाए कमाए पैसा लावत है तो बूढ़ा धर लेती हैं गड्ढा, और जब लिए कह दियो कुछ तो इनके पेट में दर्द होए लागत है। ए बुढ़ंचा, हमरो लड़कन खातिन लियो। का बात, तुम्हार सबके दिमाग खराब है का? अकल उकल है कि दिमाग से खाली हो? अब हम कोई न कपड़ा लेबै, अब अपने नाती को बिटियन के लेबै खाली, बस अब कोई न लेब। अब हमरी समझ में नहीं आवत कि इनका सबका हमसे दोनों जनिन से का दिक्कत रहत है। हाँ, सही बात दीदी। हमरे आदमी कमा के लावत हैं, यही से नहीं बूढ़ा सबका लेती हैं कपड़ा लत्ता। ए जबान संभार के बात करो, का तुम्हार सबके आदमी न दे है तो हमरी महतारी के पास पैसा ना होई है? का हमरी अम्मा केरे पैसा नहीं है का? अम्मा केरे पैसा नहीं है, हमरो सबका अधिकार है। इनकी सबकी बतकही शुरू होइ गई। चला मंझला छोटका घर का, घर का तो बादिन में चलबे बड़की जिज्जी, पहले इनसे निपट तो ले सबसे। कहाँ पौती है तुम्हारी अम्मा पैसा? कहाँ से लौती हैं कमाए के यहाँ? हमरे सबके मन से दू देती हैं। हमरे सबके आदमी के कमाई गड्ढा बना के धरे रहती हैं, तो कहे आई हमें बहुत हक जतावे। जौन पैसा अधिकार जमौती हो, वो हमरे आदमी के सबकी कमाई आही। तो का, हमरी अम्मा खाते में है तो हमरी अम्मा पैसा है। अब तुमका हम दे दे प्रसाद, पहले रह जाओ। चलो जिज्जी, शुरू हो जाओ, अब आए गवा नंबर इनका प्रसाद दे। इनकी नंद भौजन केरी लड़ाई में बहुत मजा आवत है, ये ऊंचन पर बैठ के देखी तो ज्यादा मजा आई। सासू अम्मा, इनका संभाल लियो तनिक, नहीं अब नहीं लड़ाई मार पहले यहाँ सब टोला व मोहल्ला वाले देखिहैं तो अच्छा ना लागे। वो जो काकी ऊपर से बैठी देख रही हैं, अब बेइज्जती हुई देखिहैं तो। अरे बिटिया, सूटर उटर लिए खोजी का तो कोई ले लियो, काहे लड़ाई भिड़ाई करती हो? छोड़ दियो एक दूसरे के यहाँ, नहीं तो अबहिने मुंगरी उठाई थे। ये का अम्मा हमका कम समझे नहीं हमें, अभी हमसे लाइन लिए प्रसाद। ले लियो प्रसाद, ले लियो। छोड़ दियो हमरी बिटियन कहिया, बुआ हो रही ने अब्बे मुंगरी परी। ना छोड़ब आज बूढ़ा तुम्हरी बिटियन कहिया। आज चाहे भले हमरे एक दुई मुंगरी परी जाए, आँखी फूट जाए, लेकिन छोड़ब ना। बड़की जिज्जी, आयोडेक्स धरी है कि नहीं धरी है? हाँ, धरा है। जानी जानी मार खावा करती ही बुआ होरी। इनका हम प्रसाद दे दे कायदे से नहीं, फिर आयोडेक्स लगवावे खातिर हम तैयार हैं। का ड्रामा देखे मिल रहा है, बिना पैसन वाला ड्रामा। इनका सबका मारे से पहले हम इनका दे दे, जौनी ऊंचे बैठी हैं, ये पाए जाए अब। ये चेतराम की अम्मा ऊपर से बैठे बैठे बहुत मजा ले रही हैं, इनके एक उधर दे हम। जो कोई हमरे घर का मजा लेती है, उका यही तनका प्रसाद मिलत है बिना पैसन का। हमका काहे मारे हो? पता है तुम्हारी लड़ाई करती हैं तो उनका मारो, हमका काहे मारो? कहे काहे से कि तुम हमरे घर का मजा बहुत लेती हो ना, इतनी देर से बैठे बैठे मजा लेती हो, तउन मारेन तुमका। अरे भैया, हमहू खसक ले धीरे धीरे, नहीं पा जइबे एक आधी मुंगरी। चलो छोटका, चुप्पे चुप्पे भाग चला जाए, ने बुढ़ंचा जाड़े में ही मारे मुंगरी आँखी फोड़ डरी। हाँ जिज्जी, चलो घर का भाग चला जाए, जौन इनका दिए रहा प्रसाद तो दे दीन गवा। भाग गई बुआ होरी, ने अब्बे पा जाती इनहू आके एक दो दो मुंगरी। भैया बहिनी लोग, शादी के बाद नैहरे में हक जतावे के नतीजा। भैया बहिनी, आप लोगन का हमार वीडियो कैसी लगी, कमेंट में जरूर बताइएगा। धन्यवाद।